ए मोरी बहिनी, ददई रे ददई, 4 बिगहा आलू हमरे बोई बा बहिनी, 4 बिगहा। तवन बहिनी हमरे घरे मा एक आलू, एक आलू आँखी देखे खातिर नाई ना कि आँखी देखी ला। हाँ? तो बहिनी कुल आलू खोद उठे 4 बिगहा के, तो जान ला कि 10-20 कुंटल तो आलू निकरबे करे। तवन हमरे घरे एक आलू केउ ना खोद के लवैया बा कि लावे हम इपस चिपस कुल डाई वाई देई। नहीं बहिनी, हमरे का शुरुआते करे ना आइगे खेते मा से। हमरे गांव भरे में देख ला, पूरे बहिनी टोला का मेहरारू जानू, खटिया खटिया, खटिया खटिया, जेकरे छत बा, उ छते पे, जेकरे छप्पर बा, उ छप्परे पे। आ बहिनी मान के चिपस काटी काटी, मान के आलू उसिन उसिन पापड़ बनई जात बा कि सारा दिन मनई सुखवावत बा, झुरवावत बा, धरत बा, उठावत बा। जेकरे घरे बहिनी ना खेती ना बाड़ी, तेकरे घरे मान के चिपस काटी जात बा, पापड़ बनत बाटे। और जेकरे घरे मान के आलू बोई बा, मान के खेत बा, तेकरे घरे एक ठु नाई बा आलू। बहिनी, केहू के एक ठू आलू जो कहा गांव भरे में केहू के बोआ हुए बहिनी, हमरे घर छोड़ के, केवल हमरे घरे बोआ बा 4 बीघा आलू। और तवन पता ना कहाँ से बहिनी खटिए खटिए चिपस पापड़ सबके झुरात बा, नाई जान पावत है। देख देख बहिनी हमार दइया भकर भकर बरि जात है। तो बहिनी हम जात है खेते मा फरुआ लइके, और अगर यक्कौ मेड़ी आलू हमार खोदी होए बहिनी, तो जान ला पूरे गांव भरिया के मेहरारू के हम यक्कौ करम बहिनी बाकी ना लगाउब का। जान लो जवन जवन घिन्नी घिन्नी गारी गरियाउब कि जान ला कि काने किरवा झरि जाए, और ना झरि जाए तो हमार नाम मोटका ना है। हाँ नहीं तो। बहिनी, कहत कहत यही मर जाइत है, मुँहे फफरी लागी जात है। लेकिन जो कहा कि हमरे घरे मा केउ घुसके कि चला तंती चला जाए, खेते बारी मुँह देखाए आवे, तंचौ नाय बहिनी केउ जवैया बाटे। आ हम फुर्सतिये नाय पाइत घरे कारे से कि हाँ चली जाई संझा सुबेरे दू चार लौका उपहरिया दुपहरिया में देख ताकी आई। बहिनी, हमर देही से होई गई भारी, सब देखती नहीं हऊ। आलू सालू खोदी ना पाइत बहिनी, निहुरी ना पाइत ढंग के हम। तो बलाए रहन करेठवा का, ये करेठऊ, आइ के हमार अलुइया चल के दू चार मूढ़ी खोद देता तो हमहू चिपस उपस बनाई लेत। मुला उ हैयत काटा बहिनी हो, बिना उ 10-20 रुपया लेहे उसकत ना, एका जान ला सुने वाला नाय न बहिनी। का करी, ओनाबे नाय कर दहिजरा के पुतवा। और जो कहूँ अब्बे कौनो चीज नीक नेउर बनाई दियब ना, तो सूंघत सूंघत नेपात नेपात जवन मेर बोले बहिनी कि जैसे लागत है गगरी मा का घिउ ढरकावत बा। "ये बड़की अम्मा, हमहू के दई दे का दुई ठु?" ये सब बोले बहिनी। बता तू बहिनी, हम दयाई जाई थे लड़किया बच्चा देख के, जो केउ प्रेम से बोल दिस बहिनी, तो हम अपन जियरो काट के दई दे वाली है। यही के सब बहिनी नाजायज फायदा उठाई लेता हमार। अरे बड़की अम्मा, हम तो आइ गए। आपने बुलाया और हम चला आएन, जान हथेली पे ले आएन हो। आपने बुलाया और हम चला आएन। कहो निभौर काटू, तुहका हम कब न बुलाए हैं, और तू अबहीं के देख परत है? करत रहे रे इतनी जून तक, आय? कौने भिरही तय लाग रहे हैं? अरे अब बड़की अम्मा, हम कहाँ कवन काम धाम करे वाला है? जनबे करा थू, चार ठी यार दोस्त मिल गए, तो दोस्तवा हमार बलाए लिहिस, कही, "चला कल्लू, हमहू तू तंची माहौल ले आई गाँव देश के," तो वहीं चला गए रहन बड़की अम्मा। कई गाँव बड़की अम्मा जैसे फेरा लगाए गाँव भर के, तैसे हमरे याद आई गया अचानक से कि बड़की अम्मा बलावे आए रही। देखा तब से भागा भागा उठे है हम। मुला बड़की अम्मा एक ठो बात तुमसे कहवैया है, जो रिसी ही ना परा तो। हम अकेले तो बड़की अम्मा आलू खोद न पाउब, जनबे करत हू। अब कहतू तो फुलगेनवा के बलाए लेइत, तब हमहू फुलगेनवा मिल के तहर कुल आलू जोन बा जितना कहतू खोद डराइत। मुला बड़की अम्मा एक ठी हमका नोट दे देतू तो बहुत बढ़िया रहत, काहे से जाए के हमहू फुलगेना चौराहे पे फुलकी उलकी खाई लेइत। अब फुलगेनवा का फुलकिया बहुत नीक लागत है बड़की अम्मा। कै रुपया लेबा कल्लू? काहो कही, मना तो कहत बा कि बड़की अम्मा से कह दे, बड़की अम्मा एक ठी 500 दे दिया, सारा काम बन जाए। मुला कहत तो डर लागत बा। बड़की अम्मा, इरादा तो हमारा रहा कि हमका 500 दे दिया तू, मुला जब अगर 500 न दे पावा तो कम से कम 200 तो दे न सकत हू बड़की अम्मा। क्यों बहिनी, जौन जुग आई गवा, आजकल के पिड्डी पिड्डी भर के गेदहरा बिना पैसा के परक ना भजते बहिनी। हाँ तो बड़की अम्मा का सोच बतावा? ठीक बा करेठाऊ, जा ले लिहा, जा लेके आवा फुलगेना का, चला सब जने खेते में हमरे। ठीक बा बड़की अम्मा। देखा भैया, हमरो नाव हुए कल्लू, कल्लू बिना रिश्वत के कौनो काम नाई करते। अब तो आज तो मजा आई जाए, मजा एकदम झक्कास मजा आए है, बताई देत है। आ काहे से बड़की अम्मा दइहे 200 रुपया, आ लई जाब अपने फुलगेना का फुलकी खवावे। फुलगेना हमरे ऊपर एकदम खुश होई जाइए, खुश।